रही, का होई गे कुल बोझिवा? अब बहिनी, अब बहिनी तोहरे सबही खाए खाए वल्लियो है, फिर भूखाई गऊ। का माई, हमरे बात के विश्वास नाहीं ना, हैं? झूठ बोलत है हमरे सबही। माई, हमरा मारे भूख के लाग गया है, मन कहत रहा कि दुइ ठी गोझिया खा के पानी पी लेइत और जौन है सोई जाइत। गोझिवा तो बहिनी मनही मोटकी वटकी कहूँ धरे होइहैं, कहाँ धरे हैं हमहू का ना पता बा। हमरे कोठरिया में तो बटबे नाहीं कीन। ठीक बा माई, जाती हमरे सब हियर के खाई लेबे, हमरे सबका बेगहा ना निकालियो फिर। जा नानी लोग, तोरा सबका पता ना पेट होए कि नरगोल होई के बाटे। एक बड़ी पतोह वाली बिटिया भूख के मारा ऐंठती रहे और पतोह तान तान सोवे सब। तोहे के मलिकाना दिहे हैं माई हमार, बिटिया माने कुछ होबे ना करे। बिटियो हमार बहिनी बड़ी बज्जातिन है। हाँ, यार बहिनी खाए पी के जइहैं, और यार बहिनी एक घंटा में फिर भुखाई जइहैं। पतोहना के दोष नाई ना, बिटियो में दोष बा हमरे बहिनी। का करे पतोहिया, कचाई जाती बनावत खवावत। अब माई लोग आए के बैठ जाती बहिनी, डोलहिन का नाम नाई लेती। अब कैसे कहबे करी कि बहिनी जाए अपने घरे दुआरे, कह दे तब बेजा। बिटिया के ओर से बोली बहिनी त पतोहे के बेजा लागे, पतोहे के ओर से बोली त बिटिया के बेजा लागे। करबे का करी हम? हे रान मोर कंगना नदिया किनारे, हे रान मोर कंगना नदिया किनारे। ये दीदी, भौजी लोग तो बहुत खर्राटा मारी मारी सोवती हैं, फुफुआए फुफुआए। अरे बहिनी, हमका लागत सोवत नाई बाई मोटकी। अरे अन्य कुल गावती हैं तीनों मिला। पहिला ई जाल मोरे ससुरु के परिगा, अरे पहिला ई जाल मोरे ससुरु के परिगा, तब ना मिले कंगना नदिया किनारे, तब ना मिले कंगना नदिया किनारे, तब ना मिले कंगना नदिया किनारे। हे रान मोर कंगना नदिया किनारे, नदिया किनारे हो नदिया किनारे, हे रान मोर कंगना नदिया किनारे। अरे, ई तो बड़ी जहमत भय बड़ी दीदी, कहूँ दरवाजवा खोलते ले मा जाग न जाइए ननी। हाँ रे चंपवा, लेकिन अखिया तो बंद किए हैं तीनों मिली। ये सुन रे चंपवा। हाँ रे दीदी। हम तो कहत हई 5 मिनट इंतजार कइ ले, अब्बे नन्ने तीनों मिला सोई जइहें। अरे पटपटाए जइहें, पटपटाए। हाँ, बड़ी जल्दी इन्हने कौहाई लागत है। हाँ रे चंपवा, सही कहत है। चल यहीं बैठ के न हुए अगोर लीन जाए 10-15 मिनट। आई रे मोरी मैया रे मैया, इन्हने सोवती हैं कि ढुका वाला खोल खेलती हैं। अउ रे चंपवा, देखत तो है तीनों मिली के। आ कैसे भैया लोग सोवत है कोठरिया में है। ऐसा लागत टाका चलावती हैं तीन के तीनों जनी। हमका इनके सबके बगली से सोवत कहि दे, हम तो रतिया में उठ के भाग ले भैया, हमरे बस के ना ना ददई रे ददई। ई मेर के सोवाई। अरे चुप मारे रहो रे, चुप मारे रहो। अरे उहाती हैं तीनों मिला। अरे दीदी, देखा सोवती बा, सोवती बा। हाँ, अरे पूरा सही कहत रहे। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। अरे मोरी मैया, का रे दीदी, इन्हने जान तो नाई गई कि अपने सब गोझिया चोरावे आ हई। हाँ रे चंपावा, हमहू के ऐसे लागत बा। अब का होए दीदी? नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। भरा है न भरेगा, भरा है न भरेगा ये ढीढ़ा किसी का। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। भरा है न भरेगा ये ढीढ़ा किसी का। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। भरा है न भरेगा ये ढीढ़ा किसी का। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। हाँ? अरे चंपा, हम तो कहत ही भाग चला जाए, भाग चला जाए। अरे इन्हने के गोझिया चोराउब आसान काम नाई है। ई तो पहिले से लागत बा, पता लगाए बा कि अपने सब गोझिया चोरावे आ हई। हम तो कहत हई कि कहूँ पकड़ लेंगे इन्हने ना, तो तीनों मिली जुट के बल भाई कुछ है अपने सबका बल भाई। तो पर तो दीदी, तोहरो गजब पुलपुली कांपति बाटे। अरे ई सपने में गावत है, अन्य सपने में है। हाँ, अब्बे देखो, 2 मिनट में है कुल ढर मार के सोवे लगी है कि। ठीक बा, फिर देख लिया था 2 मिनट और। ए भवानी के जाए बहिनी, आगी लागे या सवाई। अरे दीदी, तुहका कवन पता? अरे अन्य सारा दिना कुकुरा उकुरा दुरदुरावत रहत ही ना, तो वह रतिया परी गबा सारा दिन, सौतो में दुरदुरावत ही। इनका सबका आवाजिया सुन के कुकुर बिलार भाग जात होइहैं। हाँ रे चंपा, सही कहत है। वाह देख रे दीदी, वाह देख, सोई गई है ने। चल फिर दीदी, कार्यक्रम चालू कीन जाए। हाँ, चल फिर। चल दीदी, हाली हाली उठा ले चला जाए टंकिया भर के गोझीवा, जौन इन्हें बनाए बनाए लुकवाए हैं। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला भौजी कै गोझिया चोराई लिया जाए। अरे बाँटी बाँटी आधा आधा खाई लिया जाए। चला भौजी कै गोझिया चोराई लिया जाए। अरे दीदी, देखत है, गोझीवा तो समनवै धरी बा। हाँ रे, मजा आई गया, मजा। अरे दीदी, देखत है, चार ठो टोकरी में भर के धरा बा, और देखत है, टंकिया हमें लागत बा भर के धरी बा। तीनों जनी फुफुआए फुफुआए सोवत यहाँ, उनके सबका कौन पता कि उनका गोझिया हमरे सब चोरावे आए हैं। हाँ, तीनों देरान जेठान मजे से सोवत, अपने सब खावा जाए गोझिया। मुला ही है दीदी। अरे चंपावा, कहूँ भौजी लोग जान गई तब का होए? भगती तो तोहूँ जस बात करत है। आ कैसे जनिहैं उन्होंने? देखत रहा है सोवत है कुल खर्राटा मारी मारी। जब उनके सबके आँख खुले तब तो जानी पइहैं कि अपने सब ही गोझिया चोरावे आ है। ओ दीदी, सुबहिया जब गोझीवा ना पइहैं हिया, तो उनके सबका शंका ना होई जाए? हाँ रे चंपवा, तोहरे बात में तो दम आया है। एकरे ताई तो कुछ ना कुछ उपाय तो करहिन के परे। अरे बहुत बढ़िया आइडिया I गे रे चंपवा। कौन आइडिया I रे दीदी? ये गोझीवा लइके अपने सब ही खिड़किया से भाग चले के होए और खिड़किया खोल दिया के होए। और उन्होंने तीनों मिला जनिए कि बिलार उलार आए के गोझीवा जीवा उठा लइके खाए लिए कुकुर उकुर। बहुत झक्कास आइडिया सोचे है दीदी। हाँ रे। ऐसे थोड़ा हमार नाव बसंती हुए। अरे हम देखा कौन कौन कांड करी था। जाने रे चंपवा, का हुआ दीदी? अरे हम पागल नहीं है चंपा, हमारा दिमाग खराब है। हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। अरे हे दीदी, हम तो कहत ही हाली हाली टोकरी उठावा और खसक लिया जाए यहाँ से। हाँ, चल रे, चल। अरे मोरी मैया रे, ये नंदिया भतार काटी सपनवा में पीछा नाहीं छोड़ती हैं। अरे दखिनाही, हमहू बहुत गजब सपना देखेन। हम तो देखेन कि आए के कुल मिला आपन गोझीवा चोरावती हैं। अरे मोरी मैया रे मैया, तन्ने भतार काटिन सपनवा में चोरी लुकवा नाहीं छोड़ती हैं। अरे मोरी मैया, ये इतना खतरनाक सपना। का है ये बड़की जिज्जी? जा, जा, ए नंदिया भतार काटिन जवनी है, सपने में नाहीं पिंड छोड़ती हमार। हाँ जिज्जी, का है बताऊ बुतंची? का बताई रे ललकी दखिनाही, हम सपना देखेन है कि चंपवा बसंतिया हमार कुल गोझीवा चोराए लइ जाती हैं। लेकिन इतना गनीमत बा रे कि सपना देखत रहेन। अरे जिज्जी, ये सपनवा तो हमहू देखेन है। हाँ जिज्जी, हमहू ये सपनवा देखेन है। मने कि ये सपनवा तीनों जनी के कैसे आए सकत है? जरूर जिज्जी, दाल में कुछ काला बा। ओ, हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। अरे मोरी मैया, अरे मोरे बप्पा, जिज्जी देखत हियो, घर में जैसे केहू गावत बाटे। अरे मोरी मैया रे, चला देखे तो बहिनी, तो गोझीवा तो चोरावे ना आया है बा, तब भाई हम सपना देखेन है। अरे राम हो, अब का हुए? अरे चल रे ललकी दखिनाही, हाली हाली, चल देखी तो, के हुए कोठरिया में गावत है। अरे दीदी, अपने सबन ठिकवाए लीन के ठिकवाए। मुला दीदी, रसगुल्लवा तो मिलबे ना कीन। रहे तो दीदी, अब ज्यादा आँती ना फैलावा, और जवन मिला बा तवन लइके सरका यहाँ से खसका। भला बने तीनों से बचे रसगुल्ला वसगुल्ला, पहले तीनों जनी गपक के बैठी गई हैं। लेकिन राम से कहा थई दीदी, जब मिल गवा रसगुल्ला तो मजा आई जात, मजा। जाए जाए तू दीदी, जवन मिला बा तवन लइके चला, गोझीवा से बढ़िया ना रहा तो कुल। हम तो कहा थई एका भर के धइ लीन जाए, तो अपन एक महीना तो सरकी नहीं जाए खात खात। देखत हियो बड़की जिज्जी दूनो जनी के, कैसे दूनो बहिन डब्बा लै लै सरकती हैं यहाँ से। ये चोटिलिया हुआँ तब तो हम सपनवा ही देखेन। अरे मोरी मैया रे मैया, कोई गोझीवा लइके सरक ही लेती हैं बहिनी, सबका हिस्सा लाग रहा तब आपन हिस्सा खाई नहीं, हमारा लइके भागती हैं। रही जा चोटिनिया रही जा, अब्बे तोहरे दूनो बहिन के आज हम ना झोंटा उचारी दें तो कुछ भयन ना। लड्डू में मजा न पेड़ा में मजा, नाही मजा रसगुल्ला मा। अरे काहे तू रसगुल्ला का तरसी हो चंपा, बड़ा मजा बाटे गोझिया मा। अरे लाते मा मजा न घूसा मा मजा, नाही मजा बा थप्पड़ मा। अरे काहे का गोझिया का तरसी हो चंपा, बड़ा मजा बाटे मुंगरा मा। भौजी! तार काटियो, गोझिया चोरावे आए हो हमरे सबका। रही जा, अब्बे गोझिया खवाई थे। तू ना जानी का आज। नहीं भौजी, अरे नहीं भौजी, बहुत गलती हो गई, माफ कर दे।